अरे हमारे दादा हो, अब हम का करबै बपई, सगरो जेवरिया हमार चोरी होई गवा दादा रे दादा, अब हम कैसे जीबै ददई? अरे दादा रे दादा, एतना मेहनत से हम सब एक एक ठो गड़ुआयन रहा, बनवायन रहा ददई, कि जब हम्मे बेटवा पतोहिया न देहे कमाए के खाए कइहाँ, तो हम वही बेच बेच कउनो मेर खाब रे दादा। अब हम का करबै? पता नहीं कवन डकैतवा आवा रे दादा, सब चुराई लई गवा रे बपई। अब हम का करी दादा? ओहो, बेटवा पतोहिया घरा से निकारिन रे दादा। हम सोचेन वहै बेच बेच कउनो मेर खाबै रहबै दादा। अउ जब बुढ़ाई जाबै तो कोई वही जेवरवा के ललचिया मइया हमार सेवा पानी करी रे दादा। अब वहउ चला गा दादा, अब हम कैसे रहबै? अब हम्मै के दादा खाए कइहाँ दियई? अब हम का करी बपई रे बपई? बहुत बड़ा विपत फाट पड़ा हमरे ऊपर रे दादा। अरे बपई रे बपई, एतना छुपाई के हम रखे रहेन बपई, पता नहीं कवन चोरवा आवा रे दादा, का जनी कैसे जान गवा रे बपई। हम एतना मेहनत से लुकुआए रहेन, अब हम का करबै? झिनकू बप्पा के हाथे क उ सब रहा रे दादा, कउनो मेर हम सब जुहाए बटोरे धरे रहेन रे दादा। अब हम कैसे खाबै कमाबै रे दादा? अरे हमारे झिनकू बप्पा सब समनवा चोरियाई गवा रे दादा, अब कउन मेर हम सब खरीदब रे बपई? अरे बड़की जिज्जी, अरे सुबेरे तू का गोहार मचाई दिही हो, एकदम से रोना पिटना मचाए हो, का भवा? सही कहती दखिनहा बहिनी, पता नहीं का होइगा बड़की जिज्जी इतना रोवत गावत ही। हाँ, समझे में ना आवत है, सुबेरे सुबेरे एकदम कचाहिन मचाए ही। का भवा है बड़की जिज्जी, बताओ तनी सा, हमहू लोग जानी। अरे बहिनी ललका दखिनहा, अब हम का करबै रे बपई, बहुत बड़ा विपतिया फाट परा हमरे ऊपरा। अब हम कैसे रहबै रे दादा? का बताई कवन पाप किए रहन रे बपई, दिना देखे के पड़ गए हम्मै रे दादा रे दादा। अरे बड़की जिज्जी, का भवा, कउन बात होइगा, तू एतना परेशान हो, एतना रोवत गावत ही, एकदम से रोना पिटना मचाए, बताओ तनी भर हमहू लोग कइहाँ। अरे बहिनी, का बताई रे ददई, एक एक समनवा मजदूरी मेहनत कई कई बटोरे रहन रे ददई, सब कउनो मेर खरीद पात कई रखे रहन रे दादा। सब समनवा चिजिया जेवरवा हमारे कउनो चोरवा आवा चोराई लइगा रे दादा। अब तू सब बताओ का करब हम रे बपई? हाय रे हमार मइया, अरे बड़की जिज्जी, तउ सही बहुत बड़ा विपत फाट परा तोहरे ऊपरा जिज्जी। ई तउ बड़ा सोचे वाला बात है जिज्जी। का भवा, कैसे, कहाँ, काउ सामान तहार चोराई गा जिज्जी? अरे सही कहत हू दखिनहा बहिनी, तउ बड़ी विपत वाली बात होई गए, बड़ी सोचे वाली बात होई गए। मने अपने मोहल्ला मा आज तक चोरी चमारी नाई भवा रहा, लेकिन पता नहीं कहाँ चोरी आई गा दादा, बड़की जिज्जी के समनवा सब चोराई लई गा बपई। कवन दहिजरा पूत के एतना हिम्मत पड़ गा ददई रे ददई, बड़की जिज्जी के सामान चोराई लई गा। हाँ बहिनी, का बताई रे ददई, सब समनवा हम कउनो मेर सिरज सिरज रखे रहन रे दादा। पुतवा पतोहिया सब घर से भगाई दीन रे बपई। हम सोचे रहन वही सब बेच बेच कउनो मेर हम अपनी जिंदगिया काट डारब, गुजारा कई डारब। सब बेच बेच कउनो मेर खाब पियब रहब रे ददई। लेकिन बहिनी वहू मइहाँ बपई सब चोरवा चोराई लई गा रे ललका दखिनहा। अब हम का करी रे ददई, तुहिन सभे कुछु बताओ रे दादा। अरे हे बड़की जिज्जी, अरे तहार सामान मान चोरी होई तो गा है, लेकिन जानत हू बजरिया मइहाँ एक जने मौलवी साहब हइन, तो वही कहत हइन कि जेकर सर सामान चोरी होई गा है ना, तो ते अंडा कटाई दी ना, तो ते चोर वोर जे होई, ते सर सामान लाई दई जाई। हाँ जिज्जी, ना होए तो चलो अंडवई कटवाई दीन जाए हम सभे। सही कहत हू दखिनहा बहिनी, जानू ना, हमरे घरौ बगलिया उनके जेठनिया ना, उनके समनवा चोराई लिहिस रहा। अउ बहिनी वही गई बजरिया मइहाँ मौलवी साहब से अंडवा कटाइन, त ऐसे उनके खूने खून, खूने खून मार निकरे लाग बहिनी। अब बस उहई सर सामान सब लाई के जुरते धई दिहिन, तौ ना हुए बड़की जिज्जी, चलो तहारो समनवा खाती ना अंडवा कटवाई दीन जाए, अउ मिल तो जाई जुरते जिज्जी। हम तो बड़े विश्वास के साथ कही से, काहे से हम अपने आँखी से नहीं देखे न दादा, तो जौन बतिया है ना, तो तुरंते पता चल जाई के चोराई लेके गा है, अउ समनवो तहार मिल जाई बड़की जिज्जी, रोवो गावो ना। सही कहत हू बहिनी ललका दखिनहा, हमार समनवा मिल जाई बहिनी। चलो बजरिया मा तो हम कटवाई दी कौनो मेर के अंडवा दादा, हमार समनवा मिल जाई ना बहिनी, तो तोहरे लोग के तो हम जिंदगी भर ना एहसान भुलाबे बहिनी। चलो चलो कटवाई दी अंडवा हम। अरे बड़की जीजी, काहे ना चलो, काहे ना चलबे? मने अतने दिन के हमरे लोग साथी संगाती हुई, और मने तोहरे खातिर हम सबे अतना न करबे। चलो बड़की जीजी, चलो हाली सेनी चलो। हाँ जीजी, हाँ चलो, चलो जल्दी हाली हाली चलो, चलो तोहार समनवा मिली जाए, बस जान लो सुकून मिली जाए।